बहने? ठीक बा। ए, नला गाड़ी के रहा, पैसे से मिला? मिला रहा। कितना? 300। ए, हाँ। का है यार? का भा? तोहूँ बहुत खुशी होइ गया है। अरे, 300 रुपये पाया, का खुशी ना होई, तब का खुशी होई? ऐसे हमार मेहरारू खुशी भई रही। हाँ, का भा? 7000 फटका लगा दिया हमार। हाँ? हाँ। तू कैसे? गए आए वहाँ से। हाँ। तेकरे बाद 300 रुपये कमाने रहे। हाँ। ये तो तुम्हें बताउबे करे। हाँ, वो तो फिलहाल बता। एकरे बाद कहे नहाई ले। हाँ? हम कहे हाँ नहाबे। हाँ? एकरे बाद गए कहे जे साबुन वाबुन लेके आओ। हाँ। साबुन तेल लिया खड़ी होइ गई। हाँ। कबो पानी नाहीं भरती, पानियो भर दे, इसका आदमी का ओकरे मूड में आए। अच्छा, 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 अच्छा। एकरे बाद हम कपड़ा उपड़ा निकाल देहे। मोबाइलियो मार हुई पैंट में रह गई रही। हाँ। वो कहेन कपड़ो तोहार गंदा बाटे, हाँ। हलिया हम डाल दे। हाँ। मतलब धोई दे। हाँ, हाँ। कपड़वा मोबाइलियो सब ले गए, एकदम पानी में भिगो दे। मामा, आधा घंटा हमार मोबाइलियो में पानी में रहा। तब तक ठंडा ही होए रे। काहे बिना जरे नमक छिड़कत है यार? तू सब भर भर के हम ओका खरीदे रहे। पागल, तोक हम तोर दुख दर्द समझित है, त टेंशन मत ले। फिर दूसर मोबाइल I जाए, ओका का मतलब बात है? अब दूसर सीजन आए तब न लेबे। हाँ, आ जाए, ओका टेंशन मत ले, जाए घटावा, कौनो बात ना है, समझे? मामा हो। का? तू हमें रोज रोकत रहा। हाँ। लेकिन आज रोकबे जिन के है। काहे? आज हम इतना दारू पियब, हैं? इतना दारू पियब, हैं? जब तक हम आज जान ला कि लुंड पुंड ना हो जाबे। का बात करत है? तोका हम रोकबे नहीं करब, पागल है का? रोका। रच्चन रोकब, तोरे हम सुखे में साथ रहे और तोरे दुखे में साथ देब। हाँ। और जितना तय पीबे, उतना हमहू पीबे। फर्क इतना ही रहे, पैसा तोर रहे। मतलब हमरे पैसवा रहे? अरे तो का भवा, हाँ, पैसा हाथ के मैल हो पगलू हो। हाथ के मैल हो पगलू हो। तब का? हाथ के मैल है। आज अब बहनन के रह गया चूना लगावे के। का भा? ए, तो ये चापत चला आवत है। भाई? ये तो डराई गए यार। अरे यार, बड़ा बेकार मनई है। हम यार वहाँ ये सुनत रहे यार, बातचीत चलत रही, हम कहे कि ये बतलात बे यार। हाँ? जैसे लकड़बग्घा आवे। अरे, हम डराई गए यार। ई कुल का कानूनो बजाए बे? कहाँ यार? अरे यार, उसे सरताई सीधे आवत है ने, कनवा नोन शुरू ले होए। रोक ले है कनवा में, कुछ खतरा करत रहा जरूर। मैं जवान पड़ाका मारा, मैं उलट गया बा। अरे यार, मार मत, तू बहुत परेशानी में चलता है। बहुत टेंशन हो गई। ये ना जाने हमार दुख। तू रोवा मत, टेंशन मत ला, तोहार दुख दर्द सब हल हो जाए। तोहरे सुखे में साथ दे रहे पगलू, तो दुखे में साथ देब। पतिया का है, साथ देबे। तो हंसी का मतलब है? ये साइड रहा। ये एकरे सुखे में साथ दे, ये पूछब फर्ज है। ई बात ऐसन हो कि टेंशन बाटे, मोबाइल लेकर पानी में गिर गई बाटे। अभी कहा था, अब बस दारू पिए, 8 बजे रात तक दारू पिए, रोका मत। कौनो बात ना है, तू टेंशन जिन ले। एक बात बता दे राजू भाई। का? सुखे में करे साथ देहे ही। हाँ। तो दुखे में साथ दे। तू हूँ? हमहू। अरे। और? हाँ? दारू पिए के बात करते ने? हाँ। जितना ही दारू ये पिए, उतना ही दारू हमहू पिए भाई। अच्छी बात। लेकिन फर्क इतना ही रहे। हाँ। पैसे इनकर रहे। चलाओ, कहा था हमरे पैसे रहे तो। अरे, सब दुख दूर हो जाए। अरे साहेब। अरे भैया रे, और का हाल बा साहेब? बैठा भैया, अरे बैठा। हाथ मिलाए ले यार। अरे भाई, बियाह होई गया, बदल गए भाई। का बदलेन भाई, एकदम बतावा। चिकनाई गए भैया। अरे चलिए देखन कर, ऐसा लागे जना मटका उटका लेके कहीं खेते हैं। अरे बियाह भवा बाटे ने। सही बात है भाई, बियाह लेकिन एक शिकायत बा भाई तुमसे। का भैया? यार तू बियाह में नेवता ना दिए भाई। अरे बियाह में नेवता भाई दे ही थे यार, लेकिन लॉकडाउन लग गया भैया। हम तो ज्यादा थोड़ी खा ली भैया। यार 5-6 जने के रहा नेवता, सब गा रहे ने अपन मेन मेन मनई। लेकिन यार, एक बात बता, बियाह में का का पाए रहा यार? बहुत सामान पाए यार भैया। हैं? बहुत सामान यार, दिल खुश हो भाई। का का पाए रहा? ई जान ले तोहका बताई, हाँ? पाउडर पाए, बेना पाए, लाल लिपस्टिक, ओकरे बाद जौन बाटे बहुत बस, बस, माड़ा, बस, माड़ा बस, कुल बस, सारे बस, के एकदम। रुका रहा, रुका रहा। ए भाई, तू तेलवाई करे के रहा हुआ? तब का तेलवाई भवाई रही? ले। ए यार, हम दहेजे के बात करते ही, तू कहा था तेलवाई भाई। दहेजे के? अरे भाई, दहेजे में तो यार बहुत सामान पाए यार भैया। अरे का का पाए यार? भैया तोहका बताइ देई, एलसीडी टीवी इतनी बड़ी पाए। अरे यार, देखे मजा आए। और का पाए रहे? और भाई साहब कूलर पाए एकदम स्पीड। अरे अब सोवे मजा आए। अबे मतलब हवा ले मजा आए। हवा ले मजा आए। और का पाए रहे? गाड़ी पाए। अरे जा, अब चढ़ाई मजा आए। पूरी खाए मजा आए। हाँ, पूरी, पूरी खाए मजा आए। हाँ। अरे, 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 अरे। चैन पाए। अरे जा, अब बेचे मजा आए। हाँ? बेच के दारू पिए मजा आए। हाँ। पागल हो गया का तू से? का बा? ए, कौन जरूरी है चैनिया बेच के दारू पी? अरे यार, वो समस्या से बहुत मांगत रहा यार। अब भाई का जरूरत पड़े छे, भाई भागत है। अरे भाई, बुढ़ऊ हमारे चैन दे, तू तो यार कैसे मनई है यार, हमारे अच्छा, छोड़ा जाए यार। जाए दे, कौनो बात नहीं। और का? बेड पाए है ई। अरे, अरे, अब तो मजा आए। और का? मेहरारू पाए है। अरे, अब तो मजा आए। हम सब खुश है। मतलब तू ही सो गया? हाँ, ये बोला भाई, हमको तो भाई, तो अरे, हम सब कभी काल चला जाब, रच के सोई ले। अरे यार, गर्मी के मौसम रहे, जाब रच के अपन सोई ले भाई। मतलब बेडा में यार, मेहरबानी कर बा जैसे। हाँ भाई, भाई, सब तू आशीर्वाद रहा भाई, शांति से बियाह पर के जवन चाहे वही मिला भाई हमका। अच्छा, ये बतावा। हाँ। ए, सढ़ुआइन, अढ़ुआइन वही? चार ठे। हाँ? चार सढ़ुआइन। मान ले, एक खनी तू कइले है। हाँ। बचिन तीन ठे। हाँ। एक, दुई, तीन। हाँ। लेकिन नहीं, तू से कौन है खेत के मुरई? अबे स्मार्ट बन, स्मार्ट रच के तब जानी ना। अरे यार, जगह गड़बड़ हो गई रही यार। हाँ, सही कर। एक बार झार ले। इनकर बरवाई ना आ गया। ये तने तो अच्छे चीजें हो गई यार। अबे झार बार ले। बाहर सब सेटिंग कराए गई। हैं? लेकिन जब देखा तब दरुई वाली बात करबे। अरे वहाँ भोला मुनक्का खाई जाबे, महकबे न करे। हाँ, ई दिमाग लगा, लेकिन ना, ना, लेकिन एक बात हौ, ई पियत गांजा, एका पिया, इनो पियाई देबे। हाँ। एकर मुँह ना महके। जना ऐसे लागत ना पीते। ते काम कर। हाँ, ये है। चला तोहार सब सेटिंग ना कराओ। हाँ? अरे यार, ये कौन बात? ये कौन सी बात भैया? कराए दे यार। तोहार सब क्षमा चाहत है भैया। बियाह हम करे, सढ़ुआइन तू से रखबा, हम का घूरे कतोरक मनई है। अरे, खत पाए है। कूल ये हमार। पाए भैया, उहिम जिया खा। तब का? तब का? अरे यार, एक पाए यार, संतोष करा उहिम। हमें संतोष करी। है। कथा बिन संतोष करी। देखा। यार, बेकार मनई है। प्रमोद भाई, एक बात है। हाँ? तोहार हाँ। हमार सरहज। तोहार बूढ़ा, हमार बूढ़ा। हाँ। तोहार सढ़ुआइन, हमार सढ़ुआइन। हाँ। तब? तब का? अरे तो यार, माना तो देव। हाँ। नहीं तो वही कहावत है, पुरान कहावत पत्थर है। मानो देव नहीं पाथर, इनकर बूढ़ा, इनकर सढ़ुआइन, हम सबे कहाँ गए? हम सबे मतलब अरे तुझमें जा यार, तुझमें हाँ, इनका सब छोड़ा यार। हाँ, तुझमें ना चाहिए। हाथ मिलावा, चला। हाँ। उठा। तब का? आवा, चला। दारू पी के आए ना, इतना मार मारे तोरे सढ़ुआइन के। तू सब निकल ले पहली बात। पहली बात तू गजेड़ी है या दरुआ? इतना मार मारे। अरे भैया। चला यार, जा। जौने मनई लिया, ये बहुत खटाइल मनई है। जा, जा। भैया, जा, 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 जा। फिर काम लागे।